खसी बकरी बा हो बिकाऊ? ओ की बकरी उकरी बा बिकाऊ? खसी उसी बा बिकाऊ? रुक जा भैया, बुलाए भैया। जा बुला अपने भैया के। बाहन तो रखे थे हमने। अब अरे देखी भाई हम का। आवा, आवा यार, मजे रखे थे बाहन, आवा। एक खसी बा है तहु यार, रखे हैं बकरी उकरी। एकदम मजे के रखे बाहन हो। धरिया आउ, धरिया का सटा जाता है, लेबे का हम लेबे। अब तब कितने माल लगा था है? नहीं भैया, वो तो पता नहीं फुलाए हैं, पार्टी साटी किया है कि का वैसन बा। चले देख पा तो ना पता चली टोआ ओके। बिना टोए ना। आओ चेक करिए, आओ। आओ, आओ चेक करत। हे, छुआ मत होना किसी के, लम्बे रह चुका। नहीं यार, देखत रहे। का देखत है? का खोपर ओपर हो का? टोवत है? नहीं, वो देखत रहे, मांस उस भाग नहीं। अरे, लम्बे से नहीं देख सकत है, का छुई देखबा तबे? अरे, ऐसे एक जने आए रहन, छुई देन, मराए गए उते। हाँ? ए भाई, नहीं, हमसे ऐसे नहीं यार। छुए, अरे, अरे, लम्बे रह, देखा, छुई देस ने। बाहर खसीवा छुआ था भाई। अरे, लगवा रहे। ऐसे भाई, ये देखा भाई, मर ना जाए, नहीं तो नहीं, ना मरे यार, ये बताओ। सब वैसे ना। अच्छा, ये बताओ, खसिया बेचत है? नहीं, ना बेचब। बेचे ला तो भाई यार। और का ना, हाथी नहीं हो जाए तब बेचबे? नहीं भाई, बकरा ईद आए तब बेचब। बकरी तो बीत गवा यार। अगले साल बकरा ईद की बेचब। अगले साल तो रुढ़ाई बुढ़ाई जाए। तब तो ओकर पेंशनो मिले। पेंशन उठाया है। ज्यादा हंसी आवता? अरे नहीं यार, उसी मजाक में तो अच्छा है। यार, आप आदमी। हाँ, अच्छा बताए, कितनी बेचत है? नहीं भाई, देखा, बकरा ईद की बेचब ऊपर अच्छा पैसा मिलत है। अरे तो हमका का खराब देत है, हम सब तक करना चाहिए देत है, जाकर किस्टा मुड़ौते ने, लगन चलता। देखा भाई, एक जने आए रहे, उन 15,000 रुपया देत रहे। एकर 15,000 रुपया? आऊ कौन है? अरे, 15,000 के माल लाई बा। हाँ, 12 और हजार तक होए। 12,000 के? तब का ने? आऊ कहना चला छोड़ब, ना तोहार ना हमार, 12,000 पे डन। तोहार हो गई, 12,000 में डन करत है। तब तू ही डन बोल दे। अरे छोटा डन सन, देखा भाई, तोहार एक जने आए छुअन मरई हुआ, इहो बेच देना, नुकसान ही होता। तू से छुए है का तब से? नहीं, हमने तो कहो, तू तो छुए नहीं ना। नहीं, वो थोड़ा सा दबाए। आय, चला निकला, निकला जल्दी से। आय, हम फंसी जाओ, चला निकला। तू उसमें चाहे 15 दे, चाहे 20, हम देब ना। और देखा, गाँव में देखा मत जा, चल जा यहाँ से, जा, जा। बड़ा शंका है बा यार। अरे जा भैया, अपने नहरवा और चरावे आवत ना, और पूरा बकरी गायब कर दे। अरे यू गायब कर दे। जब 12,000 ना देता है, ठिठिया ही रहा है। मुड़ा, मुड़ा गाड़ी। हल्दी से निकल जा, जाए, काम देखात मत जाए। ज्यादा बोलत है। का कह लिए बे? बताई का कह ली थे ने? बताई, चलो स्टार्ट कर। हल्दी से निकले है गाँव में से। हाँ, हाँ, जात है। चलो। जा जल्दी से। हाँ, तैयार थे। भैया, ए भैया। हाँ, रुका। का हो? अरे, चलबा कहे रहे। हाँ यार, उ तो आई है, बकरी चरावे। हाँ, आई हुई है। चला, चला, सारी बताई थी। चला, सारी गाय भाई चल दी। चलो तो, चल, सारवा का, चला। रात रात गाँव दिखाया जी ने, ऐसा बकरी का। भैया, हाँ। मुर्गियों रखे हो, बकरियों? तब का ना यार, दुल्हन मुर्गी खसी रखा, तब देखा पैसा जनात। कैसन दूसर गड़िया ले लिया ही नहीं, कहीं ना। अरे, ये लंबी बाय मा दो तीन ठे आराम से आई जाएंगे। चला तब ठीक बा, सारे को बैठा। किधर चरावा था वो? अरे, वहाँ देखा पुलिया और बाप। अच्छा, तब सारा अपने मुट्ठी में बा है वो। चला। रुको, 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 रुको। ये है का लागत बकरी में, हैं? वह उन्हें? हाँ, हाँ, वही है, वही है। कूदा उठा इधर ही से। अरे नहीं, ये पंचर हो गया। अरे, एक खसी ला पूरा उसूल है। चल, अच्छा, अरे जा, नहीं, चलो, आगे उधर चला। आगे से चला। चला, इसे कूदा। भैया, अगर मारे तब? अरे, चलता है यार, इसे कूदाओ, कुछ ना करे इंसान का। बस, बस, यहीं रोका, यहीं रोका, यहीं रोका। भाई, तो खड़ा कर। भैया, तू लेके आओ, हम गाड़ी दिखा दे। अरे यार, तुम चल भाई, एक ठे थोड़ी लेके आओ, एक बा है, दो तीन ठे लेके आओ सारे के। फायदो होई कि घुमाई ले गाड़ी, पहले से रेडी रहबा ना, ठीक रहे एकदम। सरवा पगड़ियो नाहीं बन्हात सरवा मुँह के। चलो, मुड़ाई ले, मुड़ाई ले। हाँ, मुड़ा ले। अरे, तुहूँ कमजोर होइया। चला, कख खाई लेबा ना, ताकत होइया, बिजली। पीछे लइया बा। एक काम करे, सिंगल ही खड़ा करे, ताकि तुरंत स्टार्ट हो जाए। तो इधर हटे, इधर पीछे आवत कोई। चला, अब चला। इधर पकड़ आ गया बे। ऐसे चालू तुरंत लग भागबे। हाँ? हाँ। चला, चला, चला। अरे सरवा, यही जवाब दे देता यार। चला। मेरी बात ये साथ नहीं देता यार। बस, बस, थामे रहा। हाँ। आज साथ दे दी तूने, मोबिल तेल एकदम चकाचक किया हुआ। चल, रहियो, रेडी रहो। अरे यार, चला जाए दे सरवा के, सही आवा। हाँ भाई, अब जैसे मोबाइल में मोबाइल चलावा तो व्यस्त बा इधर से मार हाँ, आओ पहले ही देवलिया ता चली भाई। तो मोबाइल चलावत में, अरे यार, दाऊ साहू आ नहीं, एक काम करे, यहीं से बुलाई एक बार। ले, बुलाई? बुला। ले, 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 कुर, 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 कुर। अरे भैया, वो थोड़ा वो कुर, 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 कुर बुला। अरे हाँ यार। मुन, मुन। बात तो सही है। मुन, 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 मुन। मुन, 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 मुन। अरे यार, तो अच्छा हो गया, लगता ही नहीं। एक काम करी, और चल पीछे से। और यहाँ से। तेरे क्या हुआ? काम करे। आओ, बैठा, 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 देख लियो। बैठा बना हो। हाँ, वहीं बैठा बा। एक काम करे, उठावे। इधर बैठा चला, ये गत्ते से लेके चली भागी। हैं, आवा। सारे देखत नहीं, नहीं चला, सुनसान आई थी। अरे सरवा यार, 500 MB बचा। बाबू हमार का देखिहैं, बाबू देखिहैं बिगड़बो करिहैं। चलिए बोकरी लेके घरे। अरे, वहाँ बोकरिया यार। अरे सरवा लेके भागा था। कौन हो? कौन, कौन है रे सारे? कहाँ घर पर है तूने? कहाँ है? जल्दी चालू कर, जल्दी चालू कर। सारे, सारे, तोन्ने फिर आइए। करे, तोन्ने के मना करे ने, गाँव मत दिखाया। हट। ए, चालू कर, चालू कर। हेलो बाबू। हाँ, बोल, कैसन रोवत है? गा रहे पानी पिए टंकिया पर। हाँ। दुनो खसिवा कुकुर तोड़ दिहन। हाँ, दुनो खसिवा तोड़ दिहन? हाँ। ओ, मत बकरिया लेके आओ। पैसा लिया भाई, पैसा लिया। लो। कितना हो? पूरा भाई 12,000। भैया, 1000 तक कमाई बा। और ये आइडिया बताए से? मना करे ने, गाँव मत दिखाया। ए, चालू कर, चालू कर। रुका रे, बुजरा गए। रुक सारे। बाऊ बोलाऊ चीज नहीं है भाई, जनता ना है। ए यार, तू यार घरों ही बाऊ यार, तार बाऊ कई रुपया देत हन तो दिन भरे में? रोज दिन भरे में खाए पिए बिना 100 रुपया देत हन, 150 रुपया, 100 रुपया। 50, हम सब अपने बाऊ मांगे तो अपने खुदे अरे, हम तो खुद कमाए। खुद से कमाते तू? हाँ, देखे बड़ा व्यस्त रहे, मोली कौन मोबाइल चलावत तू से? 4G चलाई से तोरे बा का? हाँ, 4G चलावत। तोरे बा? हाँ, अरे, दिखावा, 5G Apple है। एप्पल है, देखता काहे नहीं है, या? हाँ यार। तब एक रुकबो बेच दे, बेच दे, लई ले। हैंग करत है। खसीवा बेच दे। नाहीं भाई, बाऊ माँ मरिए तब। हम तुम्हें एक आइडिया बतावत है। का? अच्छा, बाऊ फोन लगावा और कहि दे कि बाऊ गा रही पानी पिए, और चार ठे कुकुर हन, खसीवा तोड़ देहन और पैसा तोहार हो जाए। हाँ भैया, ये तो बड़ा मस्त आइडिया बताए। कहाँ से सीखे थे कुल? अरे सीखो, ऐप से सीखे है, जोन प्लेटवा पर चढ़वावत है। आय? हाँ, चलो जा फोन लगाओ जा। सही कहते हैं भैया, वो कहती ना, 6 महीना के बाद फिर आया, फिर ऐसे बेच देना। चला, चला, चला। चला।